पिरात बा? पिरात बा तोहार? चलबू डॉक्टरी चलबू? एक जने हमरे पकौड़ी खवासा हन, चली लकड़ी निकाली, चली दुपहरिया में बारी, इतना घामउ लागत बाटे, दुपहरिया में धुआं धुआं कुल होत है जौन। अरे बाप रे बाप, हे अरे बाप रे बाप, इतना बड़ा कीड़ा, अरे मोरी माई रे, एकर मोहना, अरे मोरी माई, बूढ़ा कहाँ है? चली पहिले बताई। बाप रे बाप, एकर मोहना देख कैसे फन निकालता। अरे बाप रे, लागत है नाग है। अरे माई हो। अरे बाप रे, ये तो तबीयत ना ठीक बा। दूसरे कुल साफ सफाई करे के बा, देखा पानी नहवाए लड़कन से कुल करवावत है, ये हमसे कैसे होए है? थक गई कि माई जा करा, अब माई के न जंगरे बा न कुछ बाटे है, माई करत का करेंगे? अब बताए कितना खंजहार बा, लड़किया बेचारा कुल माटी से नाई दी है, पनियो नाई दी है, ताकि अब लीपे के का? अब उन्हीं कहा चला लीपाई है। ए बूढ़ा हमरे कनी कहाँ चली गई बतावा? अब वो कहन अब पकौड़ी बनवाई के, और इतना मोट कीड़ा बैठा लकड़ी में, गैस भरावे के है तो गैस ना भराए, इतना महंगा गैस होइ बा, गैस ना भराए। अब बतावा पकौड़ी हम दुपहरिया में कैसे बनाई? अब कैसे हम काऊ कही, हमरे कुछ समझे में नाई आवत बाटे। एनहु अब बूढ़े के नाते गैस भरा ना कि भराई के होते। नहीं भैया, राज लकड़ी लगाई बनही, लकड़ी में इतना मोट कीड़ा बैठा बाटे। अब भाई आज हम ही काट लिए होते। ऐसे कीड़ा बिच्छी गोड़े तर दवाई दे, पता नहीं कहीं कहाँ चली गई। पुराने घर में तो नहीं गई हैं, चली देखी हूँ। कहत रही भूसा उसा धरे के बा, ओहरो नहीं देखात है। मुझे लागत पुराने घरे में गई होई, चली देख ले हूँ तब बताई उनका जवन हो गई। अरे मोरी माई, हे अम्मा। का भा? तू यहीं हऊ? अरे अम्मा, भुसवा वाले घरा में, जौन ओकरे बगलिए पड़ोसन भुसवा धरे हैं, यहाँ लकड़िए धरे हैं। हाँ। इतना मोट कीड़ा बा, वैसे मोहना उठाए चढ़ा जाता है देवलिया पे। का करे घरा में जात हऊ है? अरे आओ, तोहरे जवन हन। अरे वो आयन है दुकानी सब, वहीं कहत हन, हमरे बड़ा भूख लाग बा, पकौड़ी बनवा, पकौड़ी बनवा। और एक कनी के लिए आई के आए हन जवन हऊ। अब बताओ, तू गैस नाई भरावे, तू कहू इतना महंगी गैस बा ना भराए, अब पकौड़ी कैसे हम बनाई बतावा? एक बात बताई दे, सुनो। हाँ। पहले पकौड़ी रात बनवाई के। काऊ देई खाई बिन घरे आइन बेइज्जती ना होए। यहाँ रोटी ओटी अब वो दे खाए ले, गैस तो पकाई, चले का कुल बटोरे बाहर कपसा में सब रहे लपटियान है में। सबेरे से लपटियान है, कवन कहीं पूरे कहीं ना आई है, वही कोने छूटा, वही कोने, काऊ की हो तू सबेरे से आई कब से? यहाँ से कुल झाला, झारे में माटी नाए, लड़कियन से लिया लिए देखा तो पाँच दमारे, आउ का कर, हमरे जांगर बा बुढ़ाई जाई था। का हमरे जांगर बा जवानी जाई है, देखत हऊ सुखान चली जात है। अरे बहनी, तू बिटिहनी है, सब हम बुढ़ापा है ये, अब तू कैसे बुढ़ाई जात हऊ? हमहू बुढ़ाई गए, हम तो कहत रहे हमार चला उ झराई दे, का बोलत हैं जो सुखवा, हम देखत हऊ हाथ गोड़ एकदम हमार सुखान जात बा, हमार देखी तो है, ये पहले हमरे सुखवा पकड़े बाटे, देखत हऊ। आँख साड़ी में लाल भा बाटे ई है। सुखवा पकड़े हमरे। ऐसा लागत बाटे ई है। हाँ। बाकी चला पहले ना, एकर लिया लीप ले, लीप के चला भुसवा धोई ले। ई नाते कही काम वाम जिन करवावा का, हमरे सुखवा पकड़ ली है, कमवा करब उ सुख खाई जाबे। अरे सुखवा पकड़े तो काम तो करे ही पड़े। पहले चला अभी कुल छोड़ा जवन हऊ, अब हमें कहन कि जवन पकौड़ी बनोई, कब उनका का करी? पकौड़ी आज जी बनोई। उनकर हमेशा डोलत रहा था बावन हाथे के। अरे ना खाइए पकौड़ी, तोहार ज्यादा मन कहत होई खाए के। हम का खाबै? इतना मोट कीड़ा देवाली चढ़े जाते, तब हमार हालत खराब होइ गया। कीड़ा ना जिल्ला, ओ शंकर भगवान हन। हाँ, तो एका जल्दी जल्दी कूच के आवा, कूच के का लीपा पुपा जवन हो गई। कुल कई भाई कल या गोबर ना के लीप दे आवा। अरे हम लीपब ना, हम गोबर सोबर हम ना लीपब जवन अब आज एका आज एवला लीपा, संझवा के का भूसा। तोहार दिमाग खराब बाटे, एका माटी ना के खूना आज शनिचर है, गोबर नाई ना आवे के। अरे शनिचर तो आज लड़कियां नहीं आवा, कुआ सब बेफक खाली मनाई जात है। नाई हम शनिचर बेफई नाई लीपित, ना हम लिपबई करबई। और कहा तो वही खेतवा में बेच ही जा भूसा केहू ले। ओका पैसा मिलत देखत हऊ है। का अब तो फ्री में केहू लेत का? पैसा ना मिलता। केहू 500 देता, केहू 200 देता, केहू 1000 देत बाटे। आ ओका 5000 लेबे तब बेचब ओका ई है। हाँ, तो धाई लेबू तो 12,000 पाई जाबू ना। जहाँ तक 1000 रुपया कुंटल बिकात बाटे ई है। तोहर करे के नाहीं ना, तो इहे हो ही करबे करबू। अब जाबू दूसरे के ठेला मंगबू, झाल बनवा के भरा लियावा, ओमन नाहीं मेहनत लागत। फ्री के पैसवा मिले तो है। फ्री के पैसा, तू सब तो ये देखा, तू फ्री फ्री करे हऊ जवन हऊ गए। का करबू कुल पैसवा धइ के नोटिया? तार पता कि इतना इतना कमात बा। का कमात बाटू है, देखाउत ना एको लाख। हम नाहीं कमान है, जौन बड़की कमात बाटे। बड़की कमात है, तोरे कामे आए का? अरे ना कामे आए, तू हमरे लगे हऊ, तब भाई जौन हिस्सा लागे तोहे मिले, त हमरे कामे अउबे करे। हमें काहे मिले? काहे ना मिले? कमाई वो तो दे हमके। अच्छा, खियाइब हम, हमरे लगे रहबू, त जवन मिले त हमें देबे करबू ना। अरे जब मिले तब न देब तोहें। काहे ना मिले, हम लड़ के लेब ना। कब लड़ के लेबू? तू खाली कहा हमें दे, बस खाली तू नाम बतावा कि इनसे पैसा चाहे, पैसा निकाले भी हम बाई ने। तो तू कमाई के नाई ले सकत हऊ है। का, जांगर का करे कमाई? अब जांगर नाई वे, जान तू आजकल ना जवन जवनकी है बुढ़ापा होइ गई। अच्छा। और जवन बुढ़ियन है नु जवान होइ गई। अच्छा, बस रुपयवा लेवे बदे के ना बुढ़ापा है वो। हाँ, रुपयवा हम तो कह दू हो, जौन तू रुपयवा ऐसे ऐसे कह दू। ए, रुपयवा तो मोबाइल बाटू है, बड़की से ला, छोटकी से ला। आ तोरे जंगरे ना काम करे के। जांगर हमरे खूब बाटे, देखा हम कहत है चला अपने बेटवा के समझाई दे। हम कुछ ना हम पकौड़ी से बनाइब ना, भाई हमरे ऊपर गरम होई ना, तोहरे ऊपर गरम होबी, हो समझ लू। अब कितना गरमाबू है। देखा तो ये बड़ भाई बाटू है। लीप पोता एक जल्दी जल्दी ठोकर ठाकर लीप ना आवा। और कहो अच्छा माई, पहिले सब कहत रहन कि जब मेहरारू के लड़किया हो ये रहत रहा, मतलब कि भूसा वाला घर साफ कर जात रहा, नहीं, वही का भूसा बा, वाला। का तरे? नहीं। तब का? अरे हम सोहर सुने रहे, सोहरवा में ई होत रहा कि कनी कैसे रहा भौजी भूसा वाले घरवा, मतलब ननदिया साफ करत रही भूसा वाला घर भौजाई। ननदिया ना साफ करत रही। भौजैया घर मांगत रही। तो ननदिया वो बोले रही कि जा वो घर आई है साफ करके वही में पैदा करू। अच्छा, मतलब ननद भौजाई झाड़ देत रही। हाँ। इना, अच्छा, हम तो कहत है साफ कई दे, बल्कि ना, था मेहरारू ना, वो एक जौन कुकुरिया बा, पुचिया, देखे हऊ ना? हाँ। देखे, ये समझ खूब ढलका, तू बच्चा दे वाली बा, साफ कई दिहिन दे। अरे, तोरे रत को डर बुद्धि बा, है को पैसे बाटू है। का भा? ए, तोरे बुद्धि बा, हम कुकुरे बिलारे घर आपन बनवाए। अरे माई, अब का बा, ओन्नौ नाई बोलत है, नाई कुछ कहा, ओन्नौ पीड़ा दर्द होत है। पहले जाए दे, तो जहाँ सोवत हो ना, वही ठिनो का सौर कइ दो। अरे, वही कैसे कइ देबै? हम मेहरारू पड़ाई न देख, तू कुकुरे बिलारे कोई सौर पड़बो। ए, तो का, ई हमार घर ही खंझाट का ही है। अब रहे भूसवा धरबो, भूसा में कुकुर बच्चा दे दे का? अरे, तो क्या? वैसे कुकुर भूसा में बच्चा देबै का? वो भूसा रहे, पुअरा रहे, वही बच्चा देते एक कुकुरे ज्यादा तो ही कुकुर भाई है, पकड़ पकड़ बोलना होता है। इतना बोलत है। अब ओकर घर देवावत हव, जा वो आपन घर घर ले ले, बच्चा दे, और हम, और वैसे कतौ दूसरे के यहाँ दे दे, तब जियाए तू हऊ, और दूसरे के यहाँ बच्चा दे, कौरन दे पाई, अबे हर बार रोटी उटी दे दे। एकदम पागल भाई हो का, हम जियाए हो का है? तू ही जियाए हऊ। कुकुरे से पर्सन नहीं रखे था। तब का कहबू, पुच्ची, आवा, पुच्ची, आवा, आवा। हाँ, हल्ला मत करा। अब जान गए तू। पूछी। ओका ये छनिया खाए बदे ना तू बड़ी व्यवस्था कइला। अरे, अरे, नहीं भैया, तू ओकरा छवानी बनवा, खा, हमें ना चाहे, समझू? हम तो छोड़बे ओकरे ऊपर जिन ले जा। हम तो कहत रहे ना, ई घर साफ कइ दे, बल्कि भूसवा लियाई धई दे, वहीं एक कोने से गोलियाई दे, वहीं में अपन बच्चा दे दे। ए, तू जहाँ सोत हो, एक कोने गोलिया धोई के ले जाके। तोरे खटियो तारे गोलिया दे, उहीं दे दे। हमरे खटिया का मौका मोहात है, काव के बदे के? अरे, इतना दिन से पाले हो, 10 साल से तोहरे, 10 साल ना, 3 साल से तोहरे दुआरे बाटे। अरे, हम नहीं पाले है, हमें जिन बताऊ। तोहार लड़के नात नातिन कुल खिलावत रही, आवा पुच्ची, आवा, आवा, आवा। अरे, ओसे जा, तोही हल्ला कई ना होता, पुच्ची, पुच्ची को लाई क्या बच्चा दे वाली बा, चला पूछी छौ कहाँ बच्चा। हम तो कहत है, चला पुच्ची से पूछ ला, अगर पुच्ची यही घरे में बच्चा दे, यहीं देवाई देबे, वो जहाँ बच्चा दे, वहीं देवाई। वो बहुत समझदार बाटे, कुकुर भले है, लेकिन आदमी जैसे ओकर दिमाग बा। चला तब कुकुर तो हम, चला, चला। अरे माई हो, हम का कहाँ ले जाबू? चला पूछा न से ना। चला, ए बूढ़ा। चला पूछा। पुच्ची, ए पुच्ची। अरे, कहाँ चला, कहाँ चला? पुच्ची, पिरात पका है। हाँ, पूछ। बैठा तू कहा तो। अरे, वो बहुत समझदार। जा, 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 बोला नहीं, जा, पुच्ची, पिरात पका। ए माई, ओकर भूसा वाला घर दे दे करे, बहुत पिरात देखत हूँ। ए, चले जा, तू अपन घर दे दे। पुच्ची, कई बच्चा देबू ये, दे बतावा। कई बच्चा देबू? देखा, कहत रहे ना, एकर दिमाग आदमी जैसे बा, बस खाली बोल नाहीं पावत बिचारी। अरे, तो कल लेके तू कैसे इतना घिन्नात है? यहाँ आवा पहले, पहले यहाँ आवा, बैठा, बैठा, बैठा। आ पुच्ची, देखा तोहे डेराई के, तू मारत हू ओका ज्यादा ही, ज्यादा, आ पुच्ची, आवला। पुच्ची, आवा। हम कहत रहे ना, देखा, हमार बात सुना तो तोहे ना, तू ओका देख के जरत रहत हो ना, तबे भाग गई जवन हो गई। हम ओको जियबे नहीं करे, भागे में का करे? ना जियब तू। आ पुच्ची, हम चलते उही घर साफ करब, उही घरे में बच्चा दे, उही घरे में बच्चा दे, देखी तू का कइ लेत हू हमार। अरे हम का करब, जा तू करा। हाँ, चला लीपा तू पहिले। अरे जा तू, लीपबू, ना लीपबू। देखा भैया, का बताई, बुढ़िया हमार बड़ी नारद बाटई। अब देखा, कुकुर बिलार हो चाहे केहू हो, अब बेचारी जान त जाने ही होत है ना। अब उ बतावा, ओकर पिरात बाटई। अब भाई मेहरारू होती त लई भागा भैया भागा, हॉस्पिटल ले चला, हाँ, मछली शहर ले चला, आजमगढ़ ले चला, जौनपुर ले चला, इलाहाबाद ले चला। अब ओकर बेचारी के पिरात बा, ई बुढ़िया ओकर दर्द समझते ही नाहीं बा। बतावा, हम एक आखर कहा, पुच्ची ला रोटी, पुच्ची हमार चाहे जहाँ रही भागत भागत आवत ही, इनका रोटी दे दे, खाए लेत ही। आज ओकर बेचारी के बहुत पिरात बा, का बताई, मन कहत है का के दर्दे उर्दे गोली खियाई देई का जवन हो गई। लेकिन दर्दे के गोली खियाई, पीरा रुक जाए, तब ओका बच्चा दे में बड़ा परेशानी होए। अब काव करी, केसे पूछी, कौनो बुढ़ापा नाहीं ने कुआरी बगले हमले। चलती पूछ आई भा उनके, जौन एक बूढ़ा माई रही, उन्हीं से पूछी, उन्हीं बताई एकरे उपाय में। भाई देखा, का बताई, तो बेचारी बहुत पिरात, देखा छपियात बाटे, का बताई हम। पुच्ची, पिरात बा का? पिरात बा? पिरात बा तोहार? चलबू डॉक्टरी, चलबू हॉस्पिटल? चलो। अब ओका बिचारी के बहुत पिराता, हम जाते केहू से पूछब, ओके कौनो दवाई वाई कुछ चुरई उरई दे दे, हरदी तेल ओल ना पी लेते, ओकर पीरवा कम हो जाते तनी से। बिचारी अब पता नहीं आज ओकरे होए लड़किया, काल होए, अब चली केहू से पूछी आई तब बताई।